दे दे नाहीं, बहुत मारी हमका। छोड़। अरे सही है पुरवा। राम, गिने रहा। राम रहीम लागत है, हियाँ पकड़ के तौला जात है। पूरा, पूरा पहले। अरे चला आया, तू सब जना हियाँ तौला। ऐसे तौला जात है, हैं? कैसे तौला था? तब कैसे तौला जात है? अरे हम तौलत ही, अबे नौसिखिया है ना। और देखा भाई टकलू। हाँ सेठ। ये जान ले कि अगर तौले में तनके कोताही किया तो मारब गिराई के, तुरंते पड़ाके मारब। नाहीं सेठ, हमार नाम है टकलू, तौले वाले। हाँ तो बस ठीक है, अगर जौन आटे ने 1 कुंटल 20 किलो का, अगर 1 कुंटल ना उतारे ना तो मारत मारत सब मूड़े बार बिन लेत है। अरे यार पन्नालाल सेठ भैया, यही बिना ती वाला बटखरा ली नहीं तराजू। अरे बे तराजू लिया, बटखरा कहाँ है? बटखरवा यार भाड़ा दे देने भुलाइ गए, चलते एक खोर ईंटक बनाए ले। हाँ बस यह जान लो, ईंटक बनाए 2 किलो तो बतायो 5 किलो। अरे यार 3 किलो के ईंटा हो तो बताए दे 2 किलो बा, 1 किलो बाढ़े। हाँ सही कहत हो तुम भैया। और एक चीज यो ध्यान दे ल्या। काव? जैसे जे नगद ले, हाँ, हाँ। ओका 19 रुपया लगाया, 18 रुपया। हाँ। और जे कह दे 6 महीना बाद उधार लेना, ओका 22 रुपया लगाया, तुरंत दे। तुम नहीं समझो व्यापारी को, यही ताई तोका टकलू समझाते हैं, व्यापारी बने के ताई समझो, जो 19 में दे, ओका तुरंत मतलब नगद देउ, जो 22 में देउ ना, ओका बैसाख के उधारे देउ। यह तो बता दे, उनके साथ तौला तो घर है ना एक जने के, सेठ, हाँ। अच्छा। यह करत रहन, तब गल्ला ढेर पावत रहन। ये भी हम कहे, तोका दिमाग दे दी थोड़ दी। हाँ, टकलू, यौ जान ला भाई, यह इधर का बात उधर ना करो भाई। नहीं, नहीं, आओ चली। नहीं, ठिकाए ना बता देते, अगर हमरे साथे काम करे का ढंग से। हाँ, चला बा, गाँव आ गया, पहले घर ही लेके चला पहले। हाँ, चला ठीक है, और सब बात गठिया लो ना दिमाग में। हाँ, हाँ, एकदम गठिया ली। कोई गलती ना चाहिए हमका। नहीं यार, चला। देखा हम कैसे तौल तुम्हारा देखना बस। फिर तनिक आवाज लगाए लगा उन्होंने। अरे चल तई खुदे जेका बेचे को देखे के बाद बुलाए लेंगे हमका तोका। ये संतु सेठो ना लागत है, ठीक है ना? अरे तो सेठ ना जानते हैं, सिंपल में रहत हैं। इतना गोरा आवाज मारा। अरे आपके गांव में, शहर में आ गया गल्ला व्यापारी, जेका बेचे को बेच दे, सब बैसाख के उधारी। धान गेहूं का खरीदता? अब का बेचता तू? घर दुआर, खेत बारी सब खरीद ले, बतउबे तो। घर दुआर ना बेचत ही, धान, धान। धान? हाँ। तो कै कुंटल हो? लगभग होए 2-4-10 कुंटल ना? 2-4-10 कुंटल ना, थोड़ थार एक आध बोरी बेचे चाहते। एक आध बोरी? हाँ। अरे यार, भेज देना, उचित रेट में ले लेवे यार। चला फिर। चला, जल्दी लावा। चले। एमू, चल। अच्छा। सेठ पन्नालाल हुआ है ना, काम को तो बैठा है यार। अरे यार, चेला है, परेशान ना हुआ, इतना हलबुलाबे तो कुछ हो ना पाए हमारे तो हाथ। ले सेठ। आइए, अरे यार, खोला जिन यार। तो इतना कैसे तौलबे? अरे यार, हमारे हथवा ही तराजू है यार, एक दाँव उठा ले, बता दे कितना है। डेली ये कर देना। 3 किलो भाई, ओसे ज्यादा है ये नहीं, नहीं। कैसे बतावा ता, 3 किलो ना, 10 किलो भाई। ई सेठ पन्नन लाल के हाथ आते हैं, जौने चीज के एक दाँव उठा ले, ओके वजन बताए देते हैं। तौलबे कि नाहीं? तौले यार, बताए 3 किलो है, ओसे ज्यादा ना निकले, 200-400 ग्राम कम है, ये जान ले। नहीं तौला। अरे यार, ला यार, 10 रुपया और ला, 60 रुपया ला तू। हाँ, दे यार। नहीं, नहीं, तौलबे तबे देब। यार, गजब, गजब ग्राहक मिल जाते हैं। करेंसी नोट ले। जा चला, जल्दी जा, टाइम ना है ना, अबे पूरा गांव घूमे का है। चला, चला। ए, रुका, रुका भाई, रुका, रुका। क्या है भाई तू? और वहाँ का धान हो? धान में ना भाई, ये बताओ, का भाई बेचत है? अरे यार, कुछ ना, का बा? धान आटे महीना और का? अरे धान तू बेचे आया है तू? धान लगे। रुक, पहले रुक, कितना बेचे? वही 60 रुपया। ये 60 रुपया तो दिखाता है, 60 रुपया दिखाता है, हाँ? 60 रुपया दिखाता है। भैया। का मारता हो? पैसा देने तो ली नहीं। एक पकड़, पैसे दे। जाए, जाए, ना है, मार भूल जा। सेठ पन्नालाल से होशियारी ना करे, बता देत ही, एक खरीदे ही, एक ना तौला हुआ माल वापस ना करी था। नहीं, अब एक 20, 60 रुपये में चाहती। तब? 3 किलो बा? 3 किलो तो का दिखाती है, 10 किलो के ऊपर है। यहाँ आदमी को लूटा था, गदेला समझ के। दे दे, नहीं बहुत मार गया हमका। छोड़, छोड़ दे ना भाई, जितना है ना, बतावा, बतावा, तू कहे ना रहा का है सब ऐसे? ये चुरा के लायक बेचे है। चोरी के माल ना ले भाई, दे हो सेठ। चोरी माल ना, इसे तुम्हें चोरी माल जिन ले। गदेला समझ के तू एका खरीदता। चला घरे चला, हम बताई तोका, धक धक सही हो जाबे। अरे ज्यादा हो, 10-20 कुंटल, चला जाए घरा। हाँ, घरा चलता ही, गाड़ी बोलाई यार, लदा ली जितना हो तोरे राशन पानी, बतावा। ना, हम तो ना लदावे, तोरे जितना बारे में सुने तब जानते हैं। का हमरे बारे में सुने यार? 20 किलो ना तो 10 किलो सब तौला जात है, डंडी मार मार करत है। अरे नाही यार, उ तब की इलेक्ट्रिक काटा रहन ना, खराब रहन, अब की कहीं जगह तराजू लाए। हाँ, तो इहे कहत है, अबे पूरा हुई गाँव नसावत है, जोन में गए रहा। अरे यार भैया यार, तोका हमरे सबके बारे में सुना ही मठल्लू व्यापारी बताए होइहैं। हाँ, और के बताए? वो तो जानते हैं, हमारे उनके कंपटीशन है। कंपटीशन ना, तू ऐसे हबी हुआ। वो नहीं, सबसे ज्यादा मारत ही यार। मारत ना, तू मारत है। तू जान ला, उनके हियाँ 40 के किलो लइ जाबे, तोका जौन आटे 15 किलो, 20 किलो बतइहैं, और हमरे हियाँ 40 किलो ले आवत है, 40 किलो उतरत कि नहीं? हाँ, वो तो बतावत है, बतावत यार, है। हमरे सेठ नंबर 1, हाँ, पन्ना लाल सेठ हैं भाई। पन्ना नहीं, क्या अपने झिल्ली लाल। नहीं भैया, यार देखा, तो कहत रहन 3 किलो बा। हाँ, ऐसे तू आए मारा भूल किया वो। पैसा कम रहन है। हाँ, पैसा कम रहन। का इनका ढोंढ़ा पकड़ के उठा दी, बता दे कै किलो कहाँ है। यार, ढोंढ़ा पकड़ा है। सेठ के जिन मारा जानते हैं, तोरे दुआरे, अपने दुआरे पूरा फेरो। हाँ, तो हम फेरे बने। हाँ, सेठ के ना मारा, चेलक भलक मार ले। हाँ, तो ये मार दे। अरे यार, सेठ का हमका मरवावता है यार। अरे यार, तुम क्या सेठ के ना मारे, हमका चेले मार खा। चला दूसरा दुआर देखी। कतक नहीं दिखाना पड़े गाँव में ना, जोनो दिन मिल गया ना, तो जोनो में थोड़ा बहुत बार बची है ना, वो एकदम छोल डाला। तू ज्यादा ना बोला, बता देते, तोहरे गल्ला के राशन आजा बाबर है, हम ही लइ जाते हैं। हाँ, वो आजा बाबर तू लूट ले, अब नया जमाने में लूट हो गया। ये कितना जल्दी वो खटक ले। नहीं, मैं चश्मा उतार के पटक पटक के मारा। चला, दूसरा दुआर देखी, का एकरे मुँह लागत। भैया, घरे जिन बताया। चला, मैं बताई, चला। कहो भाई, के बा है? आवा, आवा तो है यार। चला। ए भैया, सेठ पन्नालाल बुलावत हाँ। जय राम सेठ। जय राम, जय राम भैया। और कैसे बहुत अउहान आ यार? अउहान है यार, भांग सांग पी के यही यार थकाई लाग रहा है। अरे बस, तोका रखे के जरूरत ना है, हम आ गया है। का करे? ओसावे? ओसावे ना यार, बेचबे ना का अबकी गल्लवा? का यार, हम कहीं ओसावे आया है। अरे यार, तू बेच दे, हम ओसाए के लइ जाब, ऐसी बात नहीं है। अरे नहीं यार, देखा धान की क्वालिटी हमरे बहुत नंबर 1 के भया है। चुप रहा यार भाई, मैं आधे से ज्यादा हमका पाइये दिखा दिया है। अरे यार भाई, एका हम बेचब जानता कहाँ? कहाँ? एका दियब गल्ला गोदाम पा। गल्ला गोदाम पे देखबे तब तो अबकी लूट जाबे तू। अरे यार, एकदम ठोस धान आई, लुटब का बतावत हा तू से यार, वो सस्ता लइ लेत हो यार। हुआं से लेत हमरे पन्नालाल से। वो 19 में लेता तो हम 19.5 में लेता। तो 50 पैसा में तो उतना तो दाढ़ी मार देगा यार। और तो और, अगर चैत बैसाख में लेबे पैसा ना, तो 22 रुपये में लेंगे। हाँ। हाँ। और का? अब मान लिया अगले बैसाख में ले तो कितना लगेगा? 44? 44 ना, 26 कह देबे यार। नहीं, 44 लगाओ तो 2 साल बाद पैसा ले। तब ला यार, भाई यार, हमेशा देख। का लखत है? अब देखा, वो पाक है, पाके के बाद वजन ही बढ़ी यार। अरे चला ठीक है, 2 किलो की ईंटा या बस। नहीं, 3 किलो की ईंटा यार, 3.5 मानत दी। मार ले पन्नालाल से, 3 किलो के यार। चला ठीक है, तौला, तौला, सब तौले रहा। अब तौले में कोताही नहीं। बोरी रोपत बस। सही है सब पुरवा। राम। हाँ, राम। अरे सही है पुरवा। राम, गिने रहा। रहीम लागत है, हियाँ पकड़ के तौला जात है। पूरा, पूरा पहले। अरे चला यार, तू सब जने हियाँ तौले। ऐसे तौला जात है, हाँ? कैसे तौला था? तब कैसे तौला जात है? अरे हम तौलत ही है, अबे नौसिखिया है ना। नहीं तो कैसे देबे न करब यार। भाई खसका एक आप है सब। बड़कवा काटा लाई? बड़कवा नहीं, चाहे छोटकवा ला, चाहे बड़कवा ना देबे यार, तो कैसे बहुत डाड़ी मारत है, जा। अरे जौन बिजली से चलत भैया, ओकर लाई काहे नाराज होता यार? नाराज वाली बात नहीं है यार, ये इस तरह तौला जा, इस तरह पर तौला कहाँ का बताए हम? यार सही बताए थे भैया ना, ये भैया फिर तौले थे। नहीं यार, हम बेचबे न करब, समझे? हम बेचबे न करब। रहा दे, हम खुदे न अरे यार, खरीदे। हद है भौजी यार, कहीं बेचे को नहीं तू यार। हाँ, भौजी रात में लहाई लेत रहा, लेकिन अब हमसे न लागे, ये तो जान लिया। तब हम सोची साला 10 कुंटल धान हो, कैसे पाँच ही ठहरा था, जब बेचे पाँच ही बतावे हम रही न तो। दूसर के बाद रहा होए हो जाए। दूसर नहीं, पन्ना लाल ही बतावत रहे, पन्ना लाल आए रहे। और फिर के तौलत रहन? अरे यार, एकरे पहले जे रहन, तौलत रहन, आवा चली। हम ना तौली, बहुत ईमानदार है। नहीं, ईमानदार है, जा ना, हमारे सनक गए ना, तो सारी ईमानदारी भाई हम जनते हैं। 2 रुपया महंगा प्लेट है, हाँ? नहीं तो तू लइके का खसका, जितना जल्दी हो सके, मूड हमार ना खराब हो। No, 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 no. चला यार, हाँ, यहाँ। तो भैया रे, आप सबका वीडियो कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का शेयर करिए, लाइक करिए, और जे नए होइए चैनल पर, चैनल का सब्सक्राइब करिए। हमारे कौनो भी चीज से रिलेटिव नाई ना। हाँ, रिलेटिव नाई बा। ई वीडियो आप सबका हंसावे के लिए बनावा गा है। ई वीडियो देख के ऐसा गलती आप सब ना करिए, एह बरे कि ई वीडियो मनोरंजन के लिए बनावा गा है, मनोरंजन लें।